अरे राम हो। भाई, राहुल तैयार ना का? राहुला, ए राहुला बे, राहुला बे, तैयार होइए? हाँ, हाँ, तैयार होइए, आइए। आवा जल्दी से। का यार, खउआ ना देखा था, तैयार होते तो बहुत जानता। अरे यार, तोका कितना देर लागत तैयार होमे? यार, कितना पढ़त है? ई यार, सुबेरे संझो पे पढ़त रहेगा, कुछ आवत तो ना है। अबे एकर गुरुजी मिला रहे। का कहे? कहेन ओकर कुछ आवत तो ना है। 3-4 महीने जोड़ घटाना पढ़ाए, जोड़ घटाना आवत बस। बस जोड़ा घटाना, गुड़ा भाग। अबे गुड़ भात खाए के उधर ही। अरे गुड़ भात ना कहत है, गुड़ा भाग कहत है। गुड़ा भाग आवत है? हाँ यार, करे तो ही। का यार, एका हम 5-6 महीने कोचिंग नहीं भेजे, एका कहाँ से आवे लाग यार? वो कहत हैं 3 महीने में जोड़ घटाना पढ़ाए। लागत में मोदी कौनो नया लॉन्च खोले हैं, उहे पहुँच के करे लगे। ये बड़ा जल्दी जल्दी पढ़ता है। पढ़, पढ़, पढ़। हम सब जाते ससुरारी, बताया जी। बताई दे यार बाबू के। हाँ, बल्कि बताई दे। गया ना ससुरारी। हाँ भाई, अब हमने चला, चला ना, बाबू आज यहाँ जाए नहीं जाए नहीं, बताई दे, ने? गया ना। चल। चला जल्दी जल्दी, देखा था फोन आई रहा सरुआइन तोरे। हाँ यार, चला। हम आगे बैठे यार, पीछे में ना बैठे। बैठे यार, लड़किया लगा जल्दी जल्दी। चला। एक तो ससुरारी देर होता है। हाँ। घूमत घूमत जात बानी हम त ससुरारी हो, घूमत जात बाटे हम त ससुररिया, एनहु ला दिल हेन बाटे। एक से बढ़कर एक दिखाला भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में। एक से बढ़कर एक दिखाला भैया, कसम से माल की तोहरे ससुरारी में। आज इनका सबके हम बताई थी, पर्वत दवाई छिड़क के चला आए। गुंडवा रहुला। गयन बबुआरी। ससुरारी गए ससुरवा रे। अबे देखुआरी चार रोज भवाई भाई, देखुआरी पहिले चला गए, मान ला देखुआरी उखुआरी होई गए, बियाह उआह हुई बा, तबे पहुँच गए ससुरारी। हाँ, गए ना वही। तू काहे ना गया? अंकल, यही नहीं गए। रुका भाई, समधी के लगे फोन लगावत है ना। हेलो। हाँ समधी जी। राम राम। राम राम, राम राम। और बतावा? ठीक है, और बतावा का हाल है? ठीक है। का होता है? कुछ ना है, बस यही खेत बारी देखा जात बा। आवइया है, घूमा है तोहरे हियाँ। आवा घूम जा। हमहू आवत है और लड़कियों हमार आवत है। ठीक है, आवा घूम जा। बड़का है, मझिलका। अच्छा, लिया आवा। चला ठीक है। हाँ, अबे घूम जाए ना, खाली न मिले। हाँ, और समधिन का हाल चाल है? बढ़िया है। बढ़िया है? हाँ। चला ठीक है। चला ठीक। तू ही पढ़ा लिखे अच्छा? जा। हम आऊ जात हई। नात कितना बेइज्जती होए, पगलवन की नाई गवा हुई। हाँ, जा जल्दी। जाए नात पगलवन की नाई गवा हुई, तो मैं पूरा हमार बेइज्जती कराए डली। हम जानत ही बाबू के था बन गए हैं, समझने के चक्कर में भाई दे। ओ, माई आवे तो बता दी। हम आओ जल्दी, आप हम पढ़ें। कहेला रेडी कर पीस के मसाला, लुंगी पहिर के ओरे ओरे जाला, ओरे ओरे जाला। चल पीस पत्ता घर से खाला हाके। यार, चरी बोए रे यार, चरी वो खत्म ही ना होती है जल्दी यार, कब के बोए यही यार, होत ही खत्म हो जाए तो मन मूंगफली बोई देई। यार, बढ़िया पैदा होइ जाए। यार, कब सुबह खत्म ही ना होत है ससुरी के। आज चलते ही गाँव वाले पूरा कहि देब, काट लइ जइहीं, लइ जाए खियाई देहीं। इस तो यार बड़ी घास होइ गई है। चला अब एका कटाई जाए, चरिए। अरे रमो हो, अरे मोरे रमो हो, अरे यार। का यार, चलाए वाला नहीं कुछ का? अरे मोरे बप्पा, अरे ये तो डाए। अरे, अरे मोरे बप्पा। अरे, अरे, गिर गए, गिर गए, गिर गए। अरे मोरे बप्पा। अरे, कैसे होई चलावत आता, ई लोग सब देखात ना या अन्हराना, हाँ? हाँ? अरे, अरे। अरे मोरे बप्पा, अरे, अरे, गोड़ धर भाई, गोड़ कमरिया तोड़ दे। अरे का खेतवा देखे आए रहे का? अरे खेत देखे यार, हमके चली चरीवा कटा उठाई दे, मन मूंगफली बोए का है। अरे घर ही तो जात रहे। अरे कमरिया तोड़ दे तू से। घर ही तो जात रहे, चप्पलो पहन लो। यार। और तबीयत पानी कैसे बा? सब बढ़िया बा, कहाँ से इधर से आवता? घरे से। यार, मारा कमर टूट जाए, दूसर के वो तो बहुत मारी जान ले पकड़ के। सीधा करा, वही है। हाँ यार, कहाँ सीखे भाई? अपना जमाने में सीखे रहे। अच्छा। का यार, तू बुढ़ाई गया है का? हाँ यार, बुढ़ाना तो ना ही है। अरे सीख ले, ऐसे देखी देखवा। चला बढ़िया है। का हो, का हाल बा? ठीक बा, ठीक बा। ठीक बा। कैसे बार बार पकाया जाता है बड़ा जल्दी, बुढ़ाई का करी, बुढ़ाई आई गया है, पके ना, एक दिन तोहरे से पके देखे, जौन ई सब फैशन लगाए है ना, ई सब खत्म होइ जाए। न्यू स्टाइल है। हाँ, स्टाइल कइल खूब, अबे जवानी आई ना, खूब कइल स्टाइल। और क्या, अपने बुढ़ापे में कबहूँ करे न होबे। का जाना, एकर मतलब का जाना, का हुआ ई? हमारे बाबू हरे पुरानी खेती मुहिम जुटाए रहत रहे हरदम सही। हमारे बाबू खुद ही लंठा, उनका पता ना है कि हम सब ऐसे चला आई ही बन के। तबे फोन ही लगा रहे हैं। का कहेन? कहेन आवत है हमहू, उन नाई आयन। कहेन आवत है हमहू, हाँ, उन्हीं तो कहेन, कहेन आवत है। अरे आवत होई तब, वो लंठा है। उनका कहे तनी स्टीफा टाइट होई चला एकदम, तनी से हेयर स्टाइल वेयर बनवाए ना तो ना बनवाते। का हो समधी? हाँ समधी। अरे यार, लड़के पहले पहुँच गए, तू पीछे का आवत आ? राम राम। राम राम, और बतावे? ठीक है। बड़ा टिफा टाइट होई का यार समधी जी? और का, देखत ता, सिखाए ही। अपने बाप, हमार, देखत हमार लड़के एकदम सिखाए यहाँ। हाँ, देखत है, तब देखत है। तार छोटकवा बेटवा के तो फैशन और अलग है, बड़कवा के तो देखते ही यही। फोन लगाए का यहाँ? फैशन है, तू कहे तो वो तनी से न्यू स्टाइल स्टाइल का एकदम हिप्पी कटिंग एकदम मस्त होइ गया। देखे के बाद अबे जवान, जवान ही लगबे। चला ठीक है समधी जी, फिर चला घरे चला। घरे चली? हाँ। अरे चला पानी वानी पी ले। पानी वानी चला बाबू, छोड़ा। चला, चलते हैं ना। पानी वानी छोड़ा। अबे जवान हा, समधिनिया लखत होई। देखा पानी वानी छोड़ा यार, इन्हें दोनों पहले चला आए रहे। अच्छा, तब देखे हम के इधर से ना आए ना यार, लड़ाई देन साइकिल के यार, हम मैं खेतवा देखत रहे। जौन छोटका रहन घर, उ बतास कहन गए ससुरारी ही, बस तोसी बतियाने है। वह सोचत ही सब से पहले पहुँच आयन, आप पीछे का आयन? पीछे? अरे मतलब लेट आयन आप। अच्छा, हाँ। बाबू का हमें लेट के आयन, बैठे बैठे आयन साइकिल। साइकिल से आ रहा तू, देखा था। अरे भाई यार। कैसे हुआ? पहले कहे पीछे से, पहले कहे पीछे से आयन, देखा तो तोरे पीछे केहू रहबा ही ना आवे, फिर कहे लेट आयन, लेट के उबे ना आवे, साइकिल से बैठ के आयन, चलावत के आयन। अरे वही, वही है। अच्छा, एक बतावा, कौन तार खेतवा है? अरे यही है यार, देखत ना यार, चरी बोए यार, कस से खत्म ही ना होत यार बुजरी। चरी वाला है? हाँ। और वो वाला है? ना, आयु ना हो, हमरे भाई करा का है। ए, एमा दू तीन ठे भैंस खोल देला यार, 2 मिनट में खत्म हो जाए। अरे यार, गौना वाले पूरा न्योता दे, ये अपन 5 मिनट में खत्म हो जाए। अरे बछवा खुला, हम बछवा पकड़ लिया, एक बांध दे चाहिए। अरे ओका का करे कहा है? जाना था, हाँ, ये मूंगफली बोआ, मूंगफली। अरे यार। अरे बोआओ यार। का यार, दारू उरू पिए थिन का इनसे? नाही यार, देखा इनकर सबके जैसे कोनो चीज उ नाय होता है, वैसने सब हेरे ही लागत है। काहे हमका तो मूंगफली, पागल लागत है। पागल नाय, देखत है हमार बेटवा, एकदम उ है कि एकदम न्यू स्टाइल, 2021-23 वाला चली है। अच्छा। अरे देखा था, इतना बढ़िया से स्टाइल लगाए, तू गड़बड़ाई देबे। गड़बड़ाउब नहीं यार। चला ठीक है, फिर चला घर, पानी वानी। अरे पानी यार, पानी ना पिया। अरे इतनी दूर आ यार, अब हम ना जाब। घर ही तो है बगल। अब हम ना जाब, जा ये समधिनी से मिल उल ले, हम ना जाब। चला घर बगलिए तो है। नहीं यार। चला यार भैया। अब ऐसे इनका ही बारे बता के ना यार। आदमी देखे का कहे, कहे देखे। अरे के हियाँ देखता ही है। चला ठीक है फिर। जय राम। जय राम, जय राम। ए, वहर कहाँ घरे चलबा की? हम ना तोर साथे ना जाब। इनसे ऐसे ना आए रहन ना। अच्छा, इनसे हाईवे पकड़ के आए रहन। अच्छा। तो शॉर्टकट से आए रहे। हाँ, हाँ, चला। चला ठीक है फिर। जय राम। जय राम, जय राम। यार मारन कमरिए तोड़ डाइन हमारे ना। करवन पता ना कहाँ से देखवारी गई थे, हम पछतात ही। चला जाए दे, बियाह होई जाए एक दाँत, फिर बाद में देखा जाए। जाए गौना वाले में लिया आए, चरियो कटाए दे, मूंगफली बोवई का है। रिश्तेदार के सामने तो कुछ ना बोले, लेकिन घरे चलते इनका सबके ना वो बधियान बधियाओ और आवा, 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 बताई थे, आवा। नहीं ना आवा। भाग, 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 भाग जल्दी, भाग जल्दी। यहाँ। का हुआ बहुत पगलाई दिखावा। हाँ? यहाँ। यहाँ। राज बाबू छोड़ दे। हुआ बहुत पगलाई दिखावत रहल तो। रहाई दे। आई। यहाँ आवा। आवा, ता तो काम बताए, बहुत मार मारब।